ए भैया। चूना कम पड़ गया। अच्छा, सुरतिया में हो देबा का? चूना कम है जरा। हाँ, रुका, दुबे जी, कहूँ जुगाड़ करी थे, अब कोऊ आवत है, तो खतम होइ गया इतना। सुरती बा हमरे लोगन, चुनवा भूल ही गए। रुक जा, बहन, कोऊ आवत है तो जुगाड़ होत है। अच्छा, देखा, तू रिक्शा वालन देखबे ना? चुना कम। हाँ, रिक्शा वालन से मिले। रुको जरा, सबर करो। क्या आवत है ना? ए, रिक्शा वाले भैया, रुका, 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 रुका। ये कहाँ जाए के बा? अरे भैया, हमहीं कहूँ जाए का नहीं है, तो का दुबे जी का। अब के चूना चाहत रहा भैया। ए, तहार क्या ई चूना बिना तू सब इतना सस्ता समझ ले है ऑटो रिक्शा वालन के? अरे देखा, हम कहा ज्यादा, अरे हम आदमी कहाँ से आ रहा है, किस दिमाग से जा रहा है, भाड़ा का इंतजार हमें है, दो पैसा कमाने के चक्कर में चूना के लिए हमको रोक लिए। अरे यहाँ से। अरे तो चिल्ला चूना चाहिए। है जौन बाहर अच्छे चूना मांग लिया तो बड़ा गवर्नर है, जना जहाज चलावत है। जा। जानते हो ना, ऑटो रिक्शा वाले बहुत बिजी रहते हैं। जा, जा। डूबे के ना जनता। भगवान करे 1 रुपया तोहार धंधवा ही ना हो यार, तरह ऐसे ही तुम रहा, जाने? बराबर आदमी नहीं मिला नहीं, यार। अरे तब सरवा रोए काहे घबराना, तंजा मेरा रोए मारे खूब, जब न कमाई है तो। लोग बात नहीं है, कौने आदमी पाले पला रहे घबरा।